ॐ नमः शिवां नमः शिवां नमः शिवा जटाटवी गलज्जलप्रवाहपावितस्थले गले बलम् व्यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमग्निनादमड्डमरवयं चकारचण्डताण्डवन्तनो तु नः शिवः शिवम् विलोल वी वीचि विलोलवीचिवल्लरि विराजमान वी मूर्धनि धगद् धगद् धगज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धुबन्धुर सुरतिकन्तसन्तति प्रमोदमानमानसि कृपाकटाक धोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित् दिकम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुर णामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्ततिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमे दुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधुसराङ्पीठ बु भुजङ्गराजमालया निबद्धजाटचु श्रियै चिराय जायताय चकोरबन्धुशेखरहल्ललाट चत्वरज्वलत् धनञ्जय स्थुलिङ्ग निपीतपञ्चसायकन्नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदेशिरोजटालमस्तु नः दगद्ध गद्ध गज्ज्वलत् धनञ्जयाहुती कृतप्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुर कुहूनि शिथिनीतमप्रबन्धबद्धकन्धरः निलिम्पनिर्झरिधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुर श्रियञ्जगन्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्च कालिमप्रभा वलम्बि कण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरक्षिदम् भवच्छिदम् मखच जच्छिदान्त कच्छिदन्तमन्त कच्छिदम् भजे अखर्व सर्वमङ्गला कला कदम्ब मञ्जरि रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतम् स्मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् मखान्तकम् गजान्तकान्धकान्तकन्तमन्तकान्तकम् भजे जयत्वदभ्रविभ्रम भ्रमद् भुजङ्गमश्वसत् विने निर्गमक्रम स्फुरत् करालभाल हव्यवा धीमि दिमि ध्वनन् मृदुङ्गतुङ्ग मङ्गल ध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डवः शिवः ऋषद्विचित्र तल्पयोर्भुजङ्ग मौक्तिकस्त्रजो गरिष्ठ रत्नलोष्ठयो सुहृद्विपक्ष पक्षयोः कृणारविन्द चक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः तदा सदा शिवम् भजाम्यहम् कदा निम्पनिर्झरीनि कुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरः मञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभालग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अशाच पद्धतीच्या सुंदर अशा गाण्यांचा आनंद घेण्यासाठी चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओंची अपडेट सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल